मार के भाई बद्ध हो जाबो तो, मारे भौजी तेरा खाई ले भाई। अरे, अरे, मत रे। मार के बद्ध हो जाबो। हम कैसी बहुत। प्रधान कम गिराई थी। उठाओ, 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 प्रधान साहब। हमार खेत आओ। आ ले करे। दो लाठी, दो लाठी हमरे होली नहीं, और एक प्रधान का मारी थी। अच्छा। तीन लाठी ये मार चुके। बाजी तो ना। कुछ ना बाजी। कैसे पाए? हाँ? कैसे पाए? सिपाही हो, कब्बे हम पूजवा चढ़ाई देबे यार, काहे परेशान हो तू? बताओ केतना? वो पैसवा लेकिन अरे कहीं डबरहिल माटी, ई डबरहिल माटी जौन है, इतना ईंटा पाथर हो गया। प्रधान से हम ठेका ले लीन है, 100 रुपया मीटर चकरोट पाटे। और पटतै ना है भाई, गोंदहा वाला पाटे के रहा, चले खे हुआँ पाटे, ठेका ले लीन है। जौन है, सोचा कहूँ कमाई ले 1000-2000 रुपया पाट पुट के, तो ई डबरहिला मटिए हाली नाई खोद जात है। जल्दी जल्दी पाट ले कोनो में, जल्दी जल्दी पाट ले, तब फिर प्रधान आवे तो देखे कि हाँ पटिगा। हाँ, फिर जाए परी सारे कछाई गए में हम। हाली पाट ले चली, कुछ पैसा कौड़ी ले ली, लड़कन के फीस फास जमा करे के है। और मेहरारू आज मांगत ही 4 दिन से, वहका दिए के है लाली लिपस्टिक सारे कहियन अपन शॉपिंग करे जाबे ही, तो ले ले प्रधान से आज। चली देखी कहूँ खेत वेत देख हुआ खाई। अब चकरोट पटत है, सुनी थे हमरे खेतन के और बहुत लगचाने है। प्रधान पटुआ आवत है, चली थे देखी थे, जाओ कहूँ आज हमरे खेत में पहुँच गया हो जाए, तो आज चाहे जो भी, चाहे मार हो जाए, प्रधान का जी ना आए हम। ए! कौन है रे? बोलबे वाले कौन है? रोक, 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 अरे ऐसी तैसी मारे, मार दे। ए, मारे ना, ई बताओ, ई क्या कहा रे पाटे क हमार खेत? एकरे आगे का कहा था? चकरोट जाए ना करे आगे ना पटी। ठेका लियान पाटे खातिर प्रधान से। तो दूसरा खेत खोद देबो हो, दूसरा खेत में पाट देबो, ऐसे आगे जाई ना। प्रधान ने अगर कहा जाई हमरे ऊपर तो हमरे ऊपर से फरुआ परी हमरे ऊपर। बताया दीत है। अब तो फरुआ का आगे आओ ना, अलग हो, अलग हो। अलग का है वो, अलग हो। अरे बाप हमरे सामने हमार खेत खोद डरबो। प्रधान से ठेका लियान में का पाटे। तो मैंने दूसरा खेत और पूरा, पूरा पाट आन है, और तनी भर बचा भी हो, पटवाई ली, तो पाटे ना दे। हमें अलग पाटे। मार दे भाई, एक ठो दोहर जा, बड़ा बताया दीत है। लाठी ना ताने, लाठी ना ताने, बहुत बवाल है, यार। कि तो हटा लो, नहीं, माला पहिर लिया, लाठी ना, ठीक है, सुन लो। मारा तो मैं सुन लो, सुन लो, सुन लो, हमरे ऊपर कुछ बोलो ना। अब प्रधान से हम ठेका लेन, प्रधान से जाओ निपट लो। प्रधान से निपट ले। हाँ, प्रधान से निपट लो, प्रधान नपवाई गया। प्रधान क्या हुआ? हाँ, कहूँ ससुराऊ हुआ है, कहूँ नंबरदार हुआ है? मने तो ऐसी ना पटी। प्रधान के जिम्मे, प्रधान का चकरोट आवत है, तब वो पटवावत है। हैं? आवत है? उनके जिम्मे आवत है। बता, दूसरे खेत में पटवाए ले है, ई बता। अब यहाँ का हम नहीं जानी। तो हमार हो, ऐसी ना आगे जाई, पटी ना चाहे जवन हो जाए। जहाँ नपा है, तहाँ यही खाओ। हाँ। आगे ना जाई। अच्छा। आगे ना जाई, अगर आगे चला गा, हाँ। तो आज भाई लाश गिरी, लाश। हमें पाटे दे, दिमाग ना खराब की। ना सुनो, फिर ना मार दी। मारे ना। कहीं जाके मार दी। मारे ना, सुनो, अब फरुआ हमार रोकवाओ ना, या का जान रोकवाओ ना? हाँ, फरुआ रोकवाओ ना, काहे से अपन खातिर हमार पैसा बाच जाई प्रधान लगे। आज तहार लागत काले है। काले का है? हमार आज ना विदा होइ गयो भाई, आज तो का बताई। अच्छा। टार, टार रखा जल्दी, टार, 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 टार। मारे ना, मार दे, मार दे, फटा। मार, मार, टार, मारे ना लाठी, तू प्रधान के लगे चला जाओ। हम काहे प्रधान के लगे जाई? प्रधान के लगे चला जाओ। ना वोट देन ससुराल, ना कुछ देन, हम काहे प्रधान के लगे जाई? वाह, वाह। तहार रुपया भाई, तू हम फरुआ टार, फरुआ टार में मार दे बब्बा। मारे ना लाठी से बताओ। मार दिया, मार दिया, मार दे बब्बा। का कहा था? आज लोग कही थे। और हमार पैसा ना मिली जाता तो पाटब ना पूरा। टरिया कि ना टरिया, पहले ही बताओ। टरिया कि मार दी? मारे ना कही थे जब मैं मारे ना लाठी। ठीक है? एक काम करो। हाँ। प्रधान के लगे फोन लगाओ, देखी थे ससुर में का कहा थे। हमन कह दो, रुको, पहले फोन तो बाद में करियो, लेकिन पहले पटीदरवा खेतवा दिखाई दियो। हाँ, तू देखो। हाय रे बप्पा, हाय रे दादा, या देखो। मने का भा है याने? हाय रे दादा। हाँ, का भा? हमार खेतवा देखो, याने का भा? खेतवा देखो। हैं? याने का भा? केतना गहिर का भा है या के कम है? हाँ। हमार पूरा या खाद गहिर कर डाली। तो जो मैं नपवाई के प्रधान वही में पार्टी था, मार कौन नपवाई के है? हाँ। अरे भाई, अब तुम्हें मार दे बप्पा। का कहे? मार दे यही से। बहुत आवत है तोरे। मार दे बाप, बताओ। बहुत आवत है तोरे यार। ना मनबे तू, ना मनबे, ना मनबे, मार दी। का कहा था? ना मनबे। तोहार इस्तेमाल नहीं करे, मार देब भाई, बद्ध हो जाबो तो, मारे भौजी तेरा खाइ लेब हम। अरे, अरे, नहीं, मत रे। मार देब, बद्ध हो जाबो। हमें कोई रोक ले हो। हमें कोई पकड़ ले हो, कोई हो। मैं अब मार देब मैं। यहाँ कोई ना है। कैसे तू ले, मार देब भाई, बद्ध हो जाबो, कितना दूर रहे हो। अरे, अरे, तू हम घूर दिया। मारे नाम बचे बताई थे कि भाई, पकड़ ले हमें भाई। अब प्रधान लगे फोन मिलाई दे। हाँ, मारो फोन। फोन मिलाई मारो दे। फोन। हाँ, फोन मिलाई दे। यार, देखा तो लाठी ना तानो, लाठी ना तानो, लाठी ना तानो। लगा, हाँ, फोन मिलाई दे प्रधान लगे। नहीं, आज मारब तू, फोन मिलाई जाबो, हाँ। हाँ। लगा प्रधान के लगे फोन। लगा फिर यार, मिलाई दे फोन। करे। लगा, देखी तो ससुर वाले मार फोन मिलाई। लगा। हाँ, मिलाई दे। हाँ, लगा, लगा फोन, देखी। लगाओ। अरे बाप बताओ, मने हमार खेते में खोदे डारत है, बगली पटीदार के तनी भर खोदे नहीं। ई बताओ, ओकरे में ना खोद पाई। हेलो, हाँ प्रधान नमस्कार। हाँ, हम धनतारे बोली थे। ई जौन चकरोट नपवाई गयो रहा, ये का हम पाटत रहे, नकचा के सब पाट भेन है। गबद्दू के इसी कोने वाला मामला बाजत है। और गबद्दू के कोने वाला मामला बाजे, लाठी ताने हमरे ऊपर, मारे कन तुला रहे। और जौन है हमें पाटे नहीं दीन, हमें ढकेल दीन ही। ठीक है, तू जल्दी आओ, तू जल्दी आओ, हियाँ निपटाओ, बहुत परेशान हैं हम। तू जल्दी आओ, और नहीं तो ये फरवा से हम इनका दोई कर दिया। ए? और जौन है, औकात में बोले ना, मारो, गंजा फाट जाई तहार। औकात में बोले। दूर, दूर, दूर से बात करो। हाँ, लेकिन औकात में बोले, दूर, दूर से बात करो, हम फरवा नीचे धरे हैं, तू लाठी काहे ताने हो? लाठी काहे ताने हो? तो हमार खेतवा खोद डरबो, बुलाओ पहले। हाँ, हेलो। हाँ प्रधान, तू आओ, हम अभी चकरोट पट ना पाई, तू आओ। हाँ, ही लागे चलाओ, अब निपटारा करवा दे तब पटी। ठीक है, आओ, आओ, आओ। जब तक प्रधान ना आई है, हाँ। फरुहा लागे के ना चाहिए। हाँ, तो ना लगाई। ना, यहका बताए दी। ना लगाई। या हाँ, बैठा। बैठा चाहे या बैठा, अब आवे दियो। आवे दो आवे दे प्रधान का, हाँ। आवे दो। आवे दो, हाँ। बाप, अब हम का करी? प्रधान आवत है, अब हमरे कोई ना आगे, ना पीछे पगा, हाँ, हम क्या का बलाई? ना का प्रधान सारे कोटो ना दिहन ना दादा, अब वही बल से बोली, वही बल से। अब हम का करी? मेरे पास एक्के चारा है कि तो मारी 100 नंबर के लगे फोन, तो वो यही है तो पहले रुपया मंगिहैं। अब 100 मनई हम, तो रुपया हमरे लगे तो है, लेकिन दे ना पइबे साहेब कहीं। लेकिन तो चला जाई खेत, ना दे पइबे तो कोई हमरे ओर से बोलइये ना है, भला कोई रहा तो बोलइया। मारी फोन साहेब के लगे मुँह लगाई थी, सार जान ना पावे, चुप्पे लगाई। हेलो, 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 नमस्ते साहेब, नमस्ते। आवाजिया नाहीं जाती साहेब? हाँ, तो सुना जाए साहेब, हमार खेते में है नरदहे प्रधान, खेत हमार खोदवाए लेत हैं साहेब। हमार नाम गबद्दू है साहेब, रुदापुर से बोलित है हम। ना बोली कुछ। अरे मन्या साहेब, हमार खेतवा खोदवाए लेत हैं। बहुत अड़बड़े में बाझा हो। ए साहेब, अड़बड़े में बाझा तो हमार खेत चला जाई आज, चला जाई साहेब। आओ साहेब जल्दी सेती, हमार नाम गबद्दू है, पूछ लियो कोई सेती। आ यही डबरिया में यहाँ पाटत है रोड, हमरे खेते में यहाँ पटत है। और मारे खत्ती साहेब उनके लेबर हमें फरुहा तान दिख रहा साहेब, मारे खत्ती। कहा थे आज हमारा बलान हो जाबो। ठीक है साहेब, बच्ची थे कौन में के बवाल न करबे, लेकिन आओ जल्दी से। हाँ साहेब, आओ, एक डबरे में यहाँ आओ। आवत है साहेब, आवत है, आज इनका हम रोड पाटे देबै जा। कौनिया भोल में है चकरोट पाटे देबै। आवे दो साहेब कहीं आज। आवत है। बंद कीजिए। हाँ धनतारे, का? गबद्दू आवा है? अरे, अरे, मारे वारे ना देखियो, अरे, भाई यार, बड़ा सनका है। ए, तू जाओ, चकरोट देखो, कुछ होए तो फोन करे, हाँ, हम आई थे। ये सारे इनके का बता। अरे, अरे, वो आई गए प्रधान, प्रधान आई गए। ये लाठी लेके ताने रहे हमरे ऊपर। मैंने नहीं कहा ताने रहे भैया। ये नहीं पता के थे। अरे, तरही को चाहे तो तू तो आए पहले हो। हाँ? हाँ। लइके आए हैं, महंगा लइके आए हैं प्रधान जी। अरे, महंगा, अरे, खाए कटिया राशन बल पर, नहीं मर के भूखा है। अरे, राशन, अरे, अब का बताई? तो मैंने पटाई काहे नहीं दिया, तो बताओ। का प्रधान जी? ये हम पर्सनल पटाई थे। एकरे आगे जाई ना। काहे ना जाई? अरे, तो तोरे हिम्मत है, पटवा दो ना, यही तू पाटो, पाटो, देखी, देखी ये का करता है। पटी है? हाँ, पटी है। अरे, भाई, मारब दोनों का बद्द हो जाबो भाई। मैंने तो हम मरबो। रुक जा। अरे, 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 मार डारा बा, कोई छुई लेबो तो। अरे, अरे, कैसी बहुत प्रधान कम गिराई थी। उठाओ रे, उठाओ, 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 प्रधान, छुबो हमार खेत, आओ। आ, एकरा आगे हम अब यहाँ का थाना कराओ भैया। थाना कराइबो। ई बहुत हरामी है। का कही प्रधानी रहा ना, अब्बे बाली डरते इनका। हाँ, हाँ, तू बहाओ देखी, बहुत तोरे गर्मी। नमस्ते साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। साहब नमस्कार, घरे देखा जाए। नमस्कार साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। साहब, ये दू जना हमें सताया है साहब। या देखो साहब, प्रधान होके पटकत है, मैं देखो कहीं चमक गया देखो साहब, अरे तो सोचवाओ कहीं अरे अपन चमक गया है तो। पानी बहुत लगो तो जो। अरे बाप रे। अरे देखे। साहब, बहुत हरामी है। मामला निपटान है कि तार है, करिया से धोया। देखो साहब। अरे साहब, इसे आओ ना, इसे आओ ना, बताओ। देखो साहब। हाँ, देखो साहब, देखो। देख लो साहब, बगली में देखो, कितना गहीर है ना। हाँ। और या बगली देख लो, मेरे पटीदार के ना जाए करी, देख लो साहब। देखियो साहब, देखियो। देखियो, देखियो। ये नाप के साहब, या देखो, ये। कानून रहा तो का तू? अतना, अतना, अतना ले, अतना ले। हाँ। ये अपने में दिखाई? हाँ। या साहब, या अतना ले। ये गांठ के पार पहुंच गया। हाँ, अब साहब, हम ही ना आपके लगे फोन मारे, ए! गबद्दू हमारे ऐसे अपन गौछा पकड़। गबद्दू तो है ना, है ना? हाँ, साहब, हम फोन तो ही मारे रहा। साहब, दोनों सताए हमें तब ही ए! साहब। ये बताओ, अम्मन, प्रधान इधर आओ। सामने आओ। अब साहब। पहले ई बताओ तू, हाँ साहब। या तो राजनीति खेले है। अरे, मैंने राजनीति हमें पटकी नहीं, कुछ बोले ना है साहब। ये बताओ। पटक्यो ना है, जनता के घोषा तो है, लात परी, घोषा परी। अब ये बताओ साहब कि मैंने चकरोट पटाया था, सबका तो फायदा है। हाँ। कुछ हमारा केल है। हाँ, सही तो अपने बात है। घर पर निकाले हैं, देखो। देखो साहब, हाँ। साहब देखो। हाँ। फरुआ से हमरे गतई भर दिन साहब, फरुआ है। हाँ। अब बच गया ना, काट देते, कहा प्रधान आए तो बचा लिहिन। ये गलत कहा था। दो लाठी, दो लाठी हमरे होली नहीं, और एक प्रधान का मारी थी। अच्छा। तीन लाठी ये मार चुके। अच्छा। हाँ। कहूँ दिखाओ, देखी कहाँ लाग है, दिखाओ, देखी। हमरे होली दी नहीं ऐसे। साहब, ये बिल्कुल झूठ बोल रहे हैं। तार सबका चली हम डॉक्टरी कराई। साहब, इनका आवत है टीबी। ये हम लागत। देखो साहब, गरीब मनई है, ओका मारी नहीं जाए नहीं कहीं, तो ये बढ़िया बड़ा हरामी है। हमें लागत है कुछ, हाँ, ऐसा देखा नहीं, देखा ना लाठी। अरे लगे फोनवा मही लगाया ना, हाँ, सही कहा तो यार, तू फोनवा लगाए रहा। ये मन हमरे को समझे न माना यार, ये का करी? या में जबर दंगा इनके चली, पूरा चकरोट पट आवा भी है, वो ऐठी ना पट पाई। हैं? तब साहब बता, कोई आपन खेतवा दे दी साहब, इन्हें ही बताई दो। हम गरीब मनई इतना पाटे न पैसा प्रधान से ले रहा। तू चुप रह, प्रधान तू कहीं पूरा अच्छा, चुप। तू ना बोल। बतार मारे पछवाड़ा खा। ना हो जाए, चुप। देखो साहब, चुप साहब। इनके कौन कर जी? साहब, प्रधान नहीं बोलत है, ये बता, हमारे सामने तू मार खड़ा है। ना, ना, अरे नहीं साहब, मने अब पूरा गरीब जब मनई पाट साहब, मने हम काहे कुछ कहबे साहब? अब हम नहीं बोले ना दे हैं। हाँ। जब पूरा पाट होबे, हाँ। तब तो प्रधान पैसा दे हकदार बनी है। बिल्कुल, बिल्कुल सही है। हाँ? प्रधान अपने जेब से देत है कि सरकार देत है? प्रधान कौन है? तब अरे प्रधान मने हम लाई थे, समाज सेवा करी थे। हाँ, वह क्या जाना जाए? समाज सेवा करत हो तो जनता चुनी सी तो समाज सेवा करत हो। हाँ साहब, हाँ। हाँ। अब सुनो पहले। हाँ। और जब पूरा चकरोट पट जाए, फोटो खींचा जाए, हाँ। फोटो जाए हुआ। तो साहब लागत है नहीं प्रधान है। चुप। फोटो जाए डीएम साहब के चकरोटे के, तब हुआ से पास होई, तब तो पैसा आई, हाँ। तब प्रधान दे हमें लोग। हमें लागत है तू पढ़ा लिखा हो। मैंने पढ़ा लिखा, पाँचवीं पास करके तब हम जो है मजदूरी करीत है। अच्छा। अरे सिर्फ दलाली करत हैं। दलाली करत हैं, लियो साहब। उल्टा चोर कोतवाल का डांटे, लियो हमरो खेत में जाके तू चोर का रे। हाँ। चोर ना होते तो ऐसा होते। मतलब हो, तू तो काहे गरमात हो थोड़ा? रही के धोती पहन अब आपका कुछ कहे तो आप ना गरमाबो। गरमाबे। लेकिन जब ये चुने हैं तब तू ना गरमाओ। अरे नहीं चुने हैं, जानी तो बहुत चुने हैं। नहीं से तू भाव है, तब ना तो इनके वोटर ना भे है। ये कांग्रेस खुला विरोध करते हैं भाई साहब। ये ना जानत हो। खून खून से लड़ा भरत है। अच्छा। हाँ। ये साहब कहते ना बोले, इनके बोले तो हमारे पावर खून घटत है साहब। ये ऐसी तैसी, ये लाठी का दिखाओ थो, कि हम का करे खड़ा हम? नहीं साहब, हम शांत खड़ा है। ऐसी तैसी करो साहब, ये कहते ना बोले। हम ना बोला, हम चुप ना कर प्रधान हो। अब ले आओ, लेखपाल साहिबो हैं। क्लियर कर दो। चुप, चुप, पहले यार, तुम बलाई का, तब तू सब मार करो पहले, मार करो तब बताइए। नहीं, साहब, बोला मार करी साहब, अब्बा मार। हाँ, हाँ, करी आई, ऐसे में यहाँ नहीं कर। अब्बा मारा भी एक ठोलम बात। साहब, बुलाओ जे लेखपाल का कि नहीं? लेखपाल का हम बलाई थे, हम मामला लागे थे गंभीर। और मेन बात, जब तक एका नपी है ना, तब तक कुछ एका निचोड़ निकली ना। प्रधान, हाँ। अब नपवाओ, हम खाना पानी खा आई। ठीक, ठीक, जाओ, खाना पानी हम खा आई। अब काम लागी तो बुलाइबे। ठीक है, ठीक, हाँ, चला आयो। और मिला दे लेखपाल से, तब भाई एका नापी, लेकिन जेकर गलती ठहरी गा प्रधान तहार हो तहार। अरे तो भाई जौन तोहार सबका बाहर करके मारब लाठी। साहब जौन दे दो सजा साहब। मारो साहब, हमन देखी थे। हेलो? आज चड्डी नहीं पहने हो ना? चलो, मेरे रोक लगा लाग का। हट। ये मिलाओ जी। साहब, पढ़े ना आए हो का? यार, नेटवर्क की प्रॉब्लम होती है कि नहीं होती है? देखो साहब, मेहरुआ के लगे पहुंच गया। देखो कौन मेरी बात बोलत है। हाँ, हेलो, हाँ, लेखपाल साहब, कहाँ हो आप? अरे, थोड़ा सा यार, ये मामला हो गया था साहब जी। यहाँ पर चकरोट पटा रहे हैं कोई नरदेह प्रधान रुदापुर का, जानते हो? हाँ, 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 आप ही नाप पर गए थे? अच्छा, तो यहाँ पर क्या मामला बाझा है? तो जल्दी आओ, यहीं पर नहीं कत्ल हो जाएगा। थोड़ा सा नापो, नहीं तो दिक्कत में आ जाएगी, सब परेशान हो जाएंगे सब लोग। हाँ, ठीक, ठीक, जल्दी आओ, जल्दी आओ। हाँ, लेखपाल साहब, देखो, कहीं नहीं, 2 मिनट में आइत है। तो यही लंग तोरे सबके क्षेत्र में है। अच्छा, अच्छा। हाँ, तो आवत है, कहा है, कहीं नहीं आवत है। आवे दे साहब का। हाँ, तो पहला नंबर तू शांत रहबो कि नहीं, तोरे मलिक के लाग रही है। नहीं साहब, हाँ। नहीं साहब, हम काहे शांत सब खड़ा बैठा रहो, खड़ा रहो। हाँ साहब, लेखपाल साहब आवत है। गरीब मनई हम साहब। अच्छा, गरीब मनई है। अरे, बहुत पुन कस बोलत 6 करोड़ का तो धरे रहा था यार, हरदम यहाँ का लगता है। वो चीज तो आपक लगे है साहब, 6 करोड़। हाँ, तो का गरीब कहा था? अरे साहब, गलती होइगा साहब, गलती होइगा। अरे ना, ताजा धरा है, ताजा है। अच्छा साहब, हाँ। बढ़िया लंठबाज है। अरे साहब, गलती होइगा साहब, ना कहबे। लंठबाज है, लंठबाज वाली बात करत है यार, तो लंठबाज ना रहे। हाँ, शांत कराओ। आओ दे लेखपाल साहब कहीं। साहब, कट्टा हटा लेना, कोई 6 करोड़ दग हाँ, चाहिए बड़े पछोड़वा में डाल के ना, छह गोलियां उतार दे। साहब, गलती होइगा, गलती होइगा। हाँ, तो शांत खड़ा रहो। साहब, ये का करत है? साहब, बढ़िया बा है का? हाइड्रोसील होइगा है साहब। ऑपरेशन कराए जा रहा हूँ तनख्वाह लेके। अरे ससुरऊ ने के मार देबा यार, मेरा बच्चा बॉल खेल रहा था, मार दिया यार। अरे तो जीवन भर ओका बॉल रखबो, ओका सुपुट्टी करवा रहे हो। हाँ, तो होगा। अच्छा, अच्छा। हाँ, शांत रहो बस। अच्छा, ठीक है साहब, आवे दो, गलती समझ नहीं रहे हो यार, अब गलती होइगा साहब। उम्र ढल रही है, तो क्या ये सब नहीं रहेगा? हाँ, साहब, उमरिया ढलत है, सब वही लागत है साहब। अरे नहीं साहब। ससुरऊ नहीं क्या उल्टा बोलता है? नहीं। आप लेखपाल साहब को, तब होगा यहाँ पर नप जाएगा। हाँ? अच्छा, अच्छा। जानो लेखपाल साहब है। जानो मेरी की आवत है लेखपाल साहब के। ये रुदापुर गांव का भी मैटर नहीं खत्म हो रहा है हमेशा। हम जब साहब, जब नमस्ते, नमस्ते। और क्या हाल है साहब? नमस्ते। और बताओ, क्या बढ़िया है, अपने बताओ। बढ़िया है, सब मस्त है। हाँ, किधर रहे? बस यही वो रानीपुर मौजे में नाप जोख कर रहे थे। हाँ, हाँ। हाँ, तो सोचे आपने कॉल कर दिया। हाँ। पहचान नहीं तो ऐसे? रुको, रुको। हाँ, तो प्रधान जी, और सब हालचाल बढ़िया है? हाँ, बढ़िया, अपन बतावा जाए। सब ठीक ठाक है। प्रधान का हाल ना पूछो ना, यहाँ पे कत्ल हो जाई। हाँ, तो अरे सीधा मुद्दा पे बात। दरोगा साहब, दरोगा साहब, आप इधर आ जाइए थोड़ा, हाँ। 1 मिनट के लिए। हाँ, बतावा जाए। हाँ। यो हुए, उन्हें पहचाने हुए, उन्हें पहचाने, हम चूतिया बन जावे लागत। देखो, ये बताओ। हाँ साहब। क्या ये मैटर क्या है? अब मैटर का है साहब, तब तुम्हें देख जो रहा मैटर सब। अब हमें मन मैटर का बताई दी, मन हमें फोन मिलाए नहीं आएगा बद्दू। अच्छा। तो हम क्या करें, ये बुलाए तो हम सोचे कि अब चले, नहीं तो यहाँ पर गंभीर मामला दिख रहा था, कोई फड़ुआ ताने थे। बरवा काहे चिल्लाए ले? अब बहुत हो गया तुम्हारा। सुनो, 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 ये बताओ। हाँ। कोई, मतलब, लाठी मार से मार तो नहीं हुआ था? अरे, फरुआ ताने रहा या लाठी ताने रहा, उधर कोई उधर परा, कोई उधर परा, अब का बतावे है? साहब का आई गल नहीं तो हियाँ सीधा कत्ल हो जात, अब हियाँ लाश जा सीधा ढेर साहब होते, सारा नौकरी तो हमरे पछवाड़ा में घुसर जात। ई रहा। पछवाड़ा में घुसर जात? पछवाड़ा में घुसर जात, कहते ये इलाका के तोहे जब बनाए अंदर हुआ तो तू कत्ल करवावत हो। अच्छा, ठीक है, सुनो प्रधान जी, क्या हुआ? चकरोट का मामला क्या है, बताओ। अब देखा जाए साहब, दोनों जन में हम पटवाई थे। हाँ। ये इनके हरदम अड़बड़िन दिया था। एक ठो ऐसा लगवान है ऊ खड़ंजा, आप भी आ रहा, आप आ रहा। हाँ, हाँ। यही उनका अड़बड़ लागत है। अच्छा, अच्छा। अब देखो, दोनों जन का नापा है साइड, लेकिन ये कहा था इनके हम ढेर कटा है। हाँ। अब हम बताओ का अब करें? देख लो साहब, हम देख लो, हम झूठ कहे तो साहब। हाँ, बोलो, बोलो, या देखो साहब, नापे दी थे तो का हम देख लो साहब। हाँ, नापो। हाँ। या गांठ भरी आवत है इधर। हाँ, अरे हाँ, ससुरी, गांठ, गांठ का पहले है यार, तू गांठ, गांठ। चलो, ठीक है, ठीक है, रुको, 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 नापे दो, चलो। गांठ भरी है का है ना साहब? हाँ। गांठ, गांठ भर के अब ई देख लो साहब, या अतने आवत है। बताओ, हाँ। मने ई गहिर खोदा है साहब, ई गहिर खोदा है। अरे ससुरी के गहिर देखो साहब, इनका गोभी बोवा रहा, हाँ। तो कहन तनिका नुकसान होए। अच्छा। जोता रहा तो फिर जोत दे बराबर हो जाए। तहार अखिया फूटी प्रधानवा, तहार अखिया फूटी, देख लाही बोवा, देख। देख लाही बोवा कि ना बोवा, देख। तो गबद्दू? कहाँ बोवा है? गबद्दू? हाँ साहब। तो बोया है, तो क्या, मतलब, पट जाने से चकरोट क्या हो? साहब, हम चकरोट एकरे आगे ना जाए देबै अब। हाँ? यहाँ हमरे हुए साहबे का आगे। ई बतावा जाए लेखपाल साहब, काहे पट जाए दिए? काहे पट जाए दिए? कुछ नाय करो, नाय। अरे, रास्ता पट जाएगा तो गांव के लोग आए जाएंगे, मतलब दूसरे गांव का भी लोग आएंगे, रास्ता हो जाएगा। लोग गन्ना उन्ना लादने आते हैं ट्रैक्टर लेके, वो जाएगा, वो नहीं जाएगा तो कोई के खेत खोद डारो, घर गिराई दियो। साहब, ये वजन निकाल के खाबे है साहब। नक्शा में हो तौन करो। अच्छा। तो उधर एक तोरे वोटर का इधर अपन देखते करे हो, और बिना वोटर के पूरा खोद डारे हो। अच्छा। हाँ। और बात ही है, बात आप लाओ तो साहब। हाँ, का, तो का कही? का कही? अरे, कौन पता है ढील वोटवा? हैं? का कही? वैसे जीत गयो, वैसे जीत गयो, तू वैसे जीत गयो। देख लियो। इधर आओ तुम। ओए, तुम लोग इधर आओ। उधर चल। साहेब, हमार जाए ना दियो। लाओ कुछ दान दक्षिणा दे दियो, पूजा चढ़ाए दियो हमरे ऊपर, सब सही कइ दे मैटर। पूरा? हाँ, हाँ, पूरा। बाजी तो ना? कुछ ना बाजी। ऐसे काहे? हाँ? ऐसे काहे? सिपाही हो, कब्बे हम पूजा चढ़ाए देब यार, काहे परेशान हो तू? बताओ कितना? वो खिसवा लेकिन दे दियो। हाँ, तो ठीक है, बताओ। अब 50 हमें दे दियो। 50 बहुत ढेर है। नहीं, 50 ढेर नहीं है, क्योंकि बहुत रिस्की काम है, हमारी नौकरी का सवाल है। समझ रहे हो? नदियों में लिखवाए ना। समझ रहे हो आप? समझ रहे हो? तुम बहुत पैसा लेके जाए तो ना। अभी मजा आएगा ना भिड़ू। कई दिन गाँव भरे की नलिवा नाई पारी। हाँ, ठीक है। चलो, चलो देखें। कहाँ चुपके चुपके करता है यार? दरोगा साहब। हाँ। ये हो गया है। का हो गया है? का पूजा चढ़ाया है? का पूजा चढ़ाए दी रे? अरे नहीं, ये कहाँ है? उल्टा का बोला? हटा ना, उल्टा। सुनो, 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 कुछ कहा है। बजट इनका पास हो गया है। बजट पास हो गया है, हाँ। और चकरोट पट जाने दो, नहीं तो ये गांव वाले, हाँ। गांव वाले लेवा, अच्छा, अच्छा। लेवा कीचड़ सही, हमें बताओ। सुनो, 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 हाँ। एक मिनट, और हो जाएगा अगर काम तो सबके लिए, समाज सेवा के लिए बहुत बेहतर रहेगा। समाज सेवा के लिए बेहतर है, हाँ। पर ये भी देखिए कि इसका भी खेत देख लो और इसका भी खेत देख लो ना। चश्मा निकालो तब तो देखबो। अंदर है, ये बताओ, हाँ। जब बराबर जाई तो इसके मन में भी संतुष्टि रहेगा। हाँ साहब, बहुत सही कहो साहब, हाँ। और इनका देखिए, ये पटीदार ये अभी आए भी नहीं है, और इनका देख लीजिए वो जवन जतिया दलित उनका ना संतुष्टि होई। देखो साहब, चाहे हाँ। दही वैसे फाड़ के दे दिए। पहले शुरू से आखिरी तक देखे जरीन साहब, आज शुरू से आखिरी तक देखे जरूरत है। हाँ, हाँ, जरीन। शांत रहो, जरूरत है तो का तुम्हें फूंक दी है, लइके चुप। साहब, हमार कॉलोनी कटाई दीजिए साहब। हाँ। तो क्या होगा, पटने नहीं देंगे आप? पटने हम देंगे, हम तो चाहते हैं समाज सेवा करो, हाँ। पर आधा इनमें जितना इनका हो रहा है इनसे लीजिए और आधा खितौनी में इनसे लीजिए, दोनों का बराबर पटने दीजिए। अरे सुनो, नहीं, सुनो, सुनो, इधर, इधर। ये बताओ। हाँ। तुम इधर जाओ, तुम इधर जाओ। यहाँ क्या करने आए? सुनो, हाँ। पट जाने दो, प्रधान, प्रधान इतना अमीर है। हाँ। देखो। उधर देखो, पीछे देखो। ठीक है साहब, ठीक है साहब। इधर देखो। यह देखिए। हाँ। देखो। हाँ। तो ये तरह हमार ना होई। प्रधान से और मिलो, देखो वो धरे हुए तो और दो, नहीं तो हम इतने में ना होई। ये मन हमार सीधा नौकरी 10-20 हजार में ना, मैं 50 हजार लेबे। साफ बताइत है, प्रधान का बुलाओ, धरे हुई है। समझे नहीं हो। समझे थे सब, हम नहीं ना पाइबे, प्रधान का बुलाओ। ए प्रधान, हाँ साहब। इधर आओ। बुलाए हैं साहब, हम का? नहीं, तुम इधर आओ। उधर। तुम उधर रहो, यहाँ पर कुछ बातचीत हो रही है। ठीक है साहब, ठीक है। अरे, अब कितनी? अरे, रहा दी तू, चकरोट पटे में काम अच्छा, यहाँ सीधा देना पड़ेगा कोतवाल साहब को यहाँ पर। सुझाव किसी तरह। वैसे ही हो जाएगा सब। अरे, संझक सब्जी उलाए में ना रखा। अरे, संझक सब्जी का? अरे साहब, एक नोटिया दे। नोट एक नहीं, 50 हजार चाहिए बिल्कुल। मामला एकदम हो जाए। बस, मामला हो गया तो चलो, चलो, एक आध सोटा मारो, बताइए। बस, दो चार, चार सोटा मारो, तो चलो, ठीक। तो साहब, भैया, हम लोग सलाह किए हैं कि ये वाला जो रोड है, ये वाला कुछ ही दिन में, सुनो, सुनो, कुछ ही दिन में बजट पास हो रहा है। हाँ। और ये हाईवे का बजट पास होगा। हाँ साहब। हाँ, तो ये खेत तुम्हारा हाईवे पर हो जाएगा। तो हाईवे पर हो जाएगा अगर, तो इस तुम्हारी जमीन का मालियत बहुत ज्यादा हो जाएगा। देखो साहब, हमें ना मतलब है ऐसे, हमार हाईवे ना हो साहब, कम से कम पटे नहीं। अरे यार, तुम्हारा दिमाग खराब हुआ। अरे लड़कन का हमें मारो, चली जा। अच्छा, अच्छा, अच्छा। समझने की कोशिश करो। लेखपाल साहब, लेखपाल साहब, आप हमको नक्शा थोड़ा सा दिखाइए, किसमें है, क्या नहीं है। अरे ये आओ दिखाएं तुमको। हाँ। देखो, देखो, क्या बताएं, तुम लोग समझते नहीं हो। हाँ, दिखाओ, दिखाओ, ले। कुछ ना ताकि अरे, कुछ जान पाई, अम्मा। हम पढ़े लिखे ना हैं, हम पढ़े लिखे ना हैं। दूसरी फेल है, नहीं सका। हाँ? देखो, बिल्कुल सही तो है। इधर से इधर जाएगी, हाँ। इधर से ऐसे ये सामने, तो साहब, 5 कौन सी लिखा है साहब? चुप! अरे, 5 एकड़ है तुम्हारा खेत? हाँ, हाँ, साहब। हाँ, तो 5 एकड़ का लंबा है, इलाका लंबा है ना? हाँ, इसीलिए 5 लिखा। पूरा दिखावत है। सही तो दिख रहा है यहाँ पर, ये इतना सही है और इसका भी। हाँ। हाँ। तो क्या हुआ? गबद्दू, हाँ, पट जाने दो रोड। नहीं साहब, पता ना दे। चुप! नक्शा में जो आएगा वो कराएंगे। अरे साहब, अच्छा। हट। तो सुनो। हाँ, सही तो नक्शा है, थोड़ा सा और दिखाओ तो। हाँ, बिल्कुल सही तो है। जा रहा, हमें नक्शा नहीं देख पाए थे तो क्या बताएं हम, थोड़ा सा तो वही, आप समझ नहीं रहे। हाँ, इसको बताओ, बताओ आप। नहीं गबद्दू, सही पट रहा है, चकरोट पटने दो। अब हम जान गए काहे हमरे ओर से सबे नाहीं रह गयो। कहाँ ना रहे? तोहरे ऊपर पूजा चढ़ गया, इन्हीं को पता है। पूजा करी, पूजा करी, पूजा करी। मारो, मारो। पूजा करी का? हम जाइत है साहब। अब जाइत है, हल्ला मचाए देबे। हल्ला, चलो, फोन आएगी। हल्ला मचाए देबे साहब, कह देब कि सबे गुंडागर्दी करत है। जाओ, जाओ, जाओ। गुंडागर्दी करत है कि रुपया पैसा होई तब भाई खेत कुछ करो। हम जाइत है, हल्ला मचाया दी है सबसे। अच्छा, तो प्रधान जी, प्रधान जी, इधर आओ। हाँ साहब। अब आप चकरोट जल्दी जल्दी पटवा लो, नहीं तो हो सकता है अरे बस आप लोग डीएम साहब को भी बुला ले। आप लोग सरियाओ, अब काम होइगा। गाँव का मामला है प्रधान, मैं कहूँ कोई कॉल करो आप, कॉल करो आप। कॉल करो दंतारे के लगे। हाँ, अपन जाओ, पट जाए, तुरंत पट जाए और हेलो। काम खत्म। हाँ दंतारे, खायो? अरे आओ, पाटो, होइगा सब मामला, होइगा। हाँ, हाँ, गए, गए, अरे दुइ चार लाठी मरवाए दिहन उनका। हाँ, होश ठिकाने आइगा। ठीक, ठीक, आओ, आओ। आवत है साहब, आज कंप्लीट करवाएंगे। ठीक, अच्छा, तो हम जाएं? हाँ, तब ठीक है। इधर से रास्ता है? हाँ, ऐसे है, इतनी बड़ा। अच्छा, तो हम जा रहे हैं। ठीक है। थोड़ा सा लेखपाल साहब, हाँ। रुक जाओ, हो जाने दो, थोड़ा सा आ जाए उसका मजदूर, थोड़ा सा सही कर देना। हाँ साहब, तनी बार चल जाओ। बता देना, नहीं तो अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है। अगर कहीं वो, क्या हुआ, कितना देर लगेगा भाई? बुलाओ नहीं तो। खाए हुए उठवाओ ना वही। तो आ ही नहीं रहा है, कहाँ चला गया? अरे, वो दिख तो रहा, आ गया, आ गया। हाँ साहब, होइगा का, वहाँ तक क्लियर होइगा? हाँ, होइगा, होइगा। ठीक है, तो हम पाटी थे। पाटो तो, पाटी थे, निकल लो ना। हाँ। 2 दिन में पाट जा रहे हो। अरे हम जल्दी से जल्दी। मैंने वह लिया, हम सब पटवा देब, काहे परेशान हो? अच्छा ठीक है, जल्दी काम करो। अगर सुनो, दंतारे से जल्दी से सब काम करवा दो। अरे हम सब साहब करवा देब। चलो, चल, चलो साहब, चलो। चलो, हमें आगे तक छोड़ देंगे, हमारी गाड़ी आगे खड़ी है ना। ठीक। हाँ, तो चलो। क्या होगा ना साहब? अरे यार ना, वहाँ पर गाड़ी, वहाँ पर सड़क पर ना, वहाँ पर तीन चार वो साहब, वो गाड़ी भी आई थी, तो यहाँ पर आने की जगह नहीं। ठीक है, सबे जाओ, जाओ, मुँह जैसे घरे तनी। ठीक, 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 चलो, चलो, लेकर। हाँ, तो अब की कुछ बोले है ना? हाँ, साहब। तो अब की हम फोर्स भेज के उनका उठवा देबा, परेशान ना हो, ठीक है? ठीक, ठीक, चलो, ठीक, ठीक है, प्रधान जी, जय राम। जय राम, जय राम। हाँ, चलो, ठीक। जय राम साहब। चलो, बैठो, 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 बैठो। बैठो, दरोगा साहब, हाँ, बैठो। चलो। हाँ, इधर से भी रास्ता, इधर से भी निकल लो। इधर से निकल लो। हाँ, ऐसे है घूम के, हाँ, निकल लो, चलो। दिहन है 50,000, ये चकरोट पटाए में 1-1.5 लाख निकाल लेब जा, 50,000 माने का भा। अभी तो वह हुआँ तक पटी या काव निकलवाई लेबे, कोई ठिकाने कामे, 50,000 में का भा जा। चलो जा, जाइके घरे आओ।